ये बताओ। हाँ सर। कि अभी 3 महीना हुआ है इस टंकी को बने हुए, और ये लटक क्यों गई? पहले मंत्री जी, हमार ओमन कौनो गलती है ना, हम सिर्फ 1% लिहन है और 29% तोरे विदेश वाले खाता मा गा है। जिंदाबाद। मंत्री जी। जिंदाबाद। मंत्री जी। जिंदाबाद। मंत्री जी। जिंदाबाद। मंत्री जी। जिंदाबाद। ये बताओ। हाँ सर। कि अभी 3 महीना हुआ है इस टंकी को बने हुए, और ये लटक क्यों गई? पहले बैठिए सर, पहले बैठिए। जो जो बनाया है इस टंकी को, उसको बुलाओ, सबकी नौकरी ले डूबेंगे मैं। नौकरिया खाई, तार नौकरी खाई। अरे तार कतरा हवलदार, औकात मा रहो। कहाँ दरोगा, बार बार हरामीपना हम देख चुके हैं। बैठिए, बैठा जाए साहब, साहब बैठा जाए, साहब, साहब, साहब। हाँ तो सर बताइए। ये बताओ, ये टंकी के बनवावा है? ठेकेदार साहब। आदमी। ठेकेदार। सारे मनइन का इकट्ठा करो, सबका नौकरी आज खाए ले। आज कतरा बड़ा पेट होइगा साहब तोहार। सबका पेट है कि इंडिया गेट होइगा तोहार? सबका बुलाओ लगे। ठेकेदार, ठेकेदार कहाँ हुआ? जल्दी से सामने आओ मंत्री जी के। बुलाओ, सबका नौकरी खाए ले। तोहार ढीढ़ा तो बड़वार हो जाता। ये बताओ, तू ही हो ठेकेदार? नहीं मंत्री जी, हम तो राजमिस्त्री होई। अच्छा, तो तू राजमिस्त्री हो तो ठेकेदार कहाँ है? अरे मंत्री जी, रहा अब्बे कहूँ गवा, फोनवा आई रहा हो, बहुत फोन बतुआत है। समझ रहे हो? अच्छा चलो ठीक है, वो बतुआत है, उसे हमें कौनो मतलब ना है फोने में यहाँ। लेकिन तू ई बताओ कि ई पानी का टैंक कौन में बनायो कि तीने महीना में है, ई तिरछा होइगा, लटक गवा? अरे मंत्री जी, जितने मीटरवा देहे ठेकेदार, उतने तो बनइबे हम। अच्छा। माल मीटरवा देबे नहीं, किन तो बनाई का हम? अच्छा, तो तुम्हें ठेकेदार माल मीटर कम दिहिन ना, ऐसे तहार ये में बनायो कि टंकी लटक गा तीने महीना में। हाँ मंत्री जी, मीटरवा देबे हैं तब तो बनी। अच्छा, एडीएम। हाँ सर। तो यही लागे ठेकेदारों को बुलाओ, यही लागे बुलाओ, आज सबका नौकरी एकदम खाई लेब तो खाई लेब। हाँ, लगाई थी साहब। ठेकेदार, कहाँ हो? ये मंत्री जी रिसियाने, जल्दी से आओ। गायब रहत हो, के जने हुआ, फिर आए जात हो। जल्दी से आओ, जल्दी से आओ, मंत्री जी बुलावत हैं। आवत है साहब, आवत। वो आवत है साहब, आवत। आओ ठेकेदार जल्दी से। काहे हराए जात हो यार, सबे मंत्री जी। ये बताओ कि ये टंकी कौन में बनायो कि तीने महीना में यहाँ ये मतलब नीचे सरक आए और लटक गए? जाने नहीं मंत्री जी, 3 दिन पहले आंधी आवा रहा, यही लटक गया है। आए मंत्री जी, ये आंधी पे लटक जात है। यही पूछो। ठेकेदार, ऐसा। अतना बड़ा फ्रॉड, हमें चूतिया बनाओ तो ये आंधी आए और ओके का ना होए, सरिया सीमेंट के सामान और तिरछा हो जाई, हैं? अरे मंत्री साहब, जतना इंजीनियरवा पास किहिस, वतना ही तो हम लगायन, हमें जतना मिला वतने काम कियन। अब जब अपने घर से जाई, गोहूँ चाउर बेच के लाई लगाई दी। अबे साले। ये तो हमसे ना हो पाई साहब। अच्छा, तो इंजीनियर कम माल मटेरियल पास किस है? हाँ मंत्री साहब। अच्छा, एडीएम। हाँ साहब। तो इंजीनियर को बुलाओ जल्दी, जल्दी बुलाओ, इंजीनियर का जल्दी बुलाओ। अरे सारे कहीं हैं, कुल के कुल घुसखोर हैं, लास्ट में हम नगाड़ा जाई। इंजीनियर इधर आओ, इंजीनियर जल्दी से आओ इधर, मंत्री साहब बुलाते हैं। आवत हैं साहब, आवत हैं साहब, आवत हैं। नमस्ते मंत्री जी। नमस्ते। ये बताओ इंजीनियरवा कि ये कौन में टंकी बनाए इसके तीने महीना में आज झूठे लटक गए? जब मंत्री जी हमें जल निगम वाले 40 परसेंटवा दिहिन, तो मैं हम का लगाए और का अपने मेहरारू लड़कन का जियाई? आप ही बतावा जाए। साले का कुछ वो, मतलब समझे ही ना आवत है कि तू 40 परसेंट पायो और का तो जल निगम में 40 परसेंट दिहिस। एडीएम। हाँ साहब। तो जल निगम वाले के बुला लेके आओ, जल्दी बुलाओ, यही लगे बुलाओ। हाँ सर, फोन लगा रहे हैं, लगाए थे सर। कहाँ हो भैया जल निगम वाले? जल्दी से है, मंत्री जी रिसियाने हैं, नौकरी तहार चली जाए, हमार जिम्मेदारी है वही ना, एका बताए दी थे तुका, जल्दी से आओ। सारे कहे का बताई, आवत है मंत्री जी, सारे का का बताई, लागत है अब हमार मौत आवत है धीमे धीमे, अब हम लास्ट में बचबे। वो आवा आइगे साहब, आओ, आओ जल्दी से आओ, आओ, आओ। नमस्ते मंत्री साहब। नमस्ते भैया, नमस्ते। ये बताओ कि जब तू इनका लोग का बजट पास कियो रहा, तो तू इन्हें सबका 40 परसेंट काहे दियो कि तीने महीना में टंकी लरक गए, बन के लरक गए, कहा था आंधी आवा लरक गए, कौन में लरक गए? हम का करी मंत्री जी, हमें डीएम साहब 50 परसेंटवा पास किहिन, तो उन्हें मा से हम 40 परसेंट टंकी पा पास कइ दिहन, और 10 परसेंट तो समझते हो मंत्री जी, हमरे मेहरारू लड़के बाल बच्चे हैं। साला, ये तो अलग ही फराड चल रहा है, हम कुछ समझ नहीं पा रहे हैं। का रे डीएमवा, ई बताओ, तोहरे पेट बड़ा है, तू ही सब खाइ ली? लागत है डीएम तो गयो, सारे के यहाँ कुल के कुल हमही गाड़ लिहिन आज। का बताई भैया, लागत है कि हम हियाँ से मंत्रिया भगाइन दी। मंत्री जी, यका सारे निकाल दो और हमें रख लो, ये बहुत घूसखोर है। अच्छा। ये ससुरो हमार नौकरी ले है, ये ससुरो हमार तू नौकरी ले। सोचत हो कि हम तुम्हें डीएम बना दिया? हाँ, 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 हमें डीएम बना दिया। अच्छा, अच्छा। हवलदार हो ससुरो, हवलदारे रहे हो, डीएम बने कोशिश ना करियो। उठो, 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 फिर से आओ, नहीं, मारब ससुरो, मरी जाई हो। ए डीएम, ये बताओ कि जल निगम वाला तुम्हें कहिस कि तुम्हें हम जौन बजट दिहन, तू अपने के ब्यौरा दियो, का का किहो, बताओ। हमहू बताई थे साहब। हाँ। देखो मंत्री जी, मतलब, ये तोहरे प्रिय जवन है, प्रिय ना पिए। पिए। हाँ। 30 परसेंट उन्हों खाए, हम खाली 20 परसेंट लिहन साहब। अब मंत्री जी का बताई, हमरे छोटे लड़किया बच्चे हैं, अब मेहरारू समझ रहे हो? क्या हैं? हाँ। कुछ तो हम समझ रहे हो आप? बाकी समझ रहे हो? 30 परसेंट ये खाए बैठा है। अच्छा, पिए भी हमार खाए हाँ। हैं। का हो पिए? अतना बड़ा तहार पेट होइगा? तहार पेट होइगा कि इंडिया गेट होइगा कि तू 30 परसेंट खाइगो? मंत्री जी, हमार ओमन कौनो गलती है ना, हम सिर्फ 1 परसेंट लिहन है और 29 परसेंट तोरे विदेश वाले खाता मा गा है। का भा, दौरा आइगा? उठो, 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 उठो। ससुरो इन्हों खाया बैठा है। ये गाड़ी निकाल, गाड़ी निकाल, गाड़ी निकाल, गाड़ी निकाल।